अरे जैसन सोचले रहली, अरे जैसन सोचले रहली, वैसे ससुर मोर बाटे, साँवर न गोर बाटे हो। हे छिनराऊ, भगवती गाड़ू कहत ही ना, सीधे से औकात में अपने आ जा, और हमरे बाबू के हियाँ जाए दा। जा बाबू निकला। देखा, हम जैसे चाहत रहे वैसे हमार ससुर बाटे। रोज रोज कहाँ घास काटी, कहूँ घास पात रहिन नाइ गी है मेरे डाँड़, हमार एकदम से जीव भी आइ गया है। चार चार ठी गोरू बाँध ले, नदी गाड़ू कहे है कि ओके पैरा खरीद ला, बलवाई धई द, आराम से भैंस गोरू खइहीं, लेकिन नाही, नदी गाड़ू तो कोनो फर्क ही नाइ पड़त। हाँ, के देखात नाइ बा? सरसैया बड़ी मोट मोट यहाँ है और बहुत गहदरे गहदरे बा। सरसैया उचार लेत ही मजे के, अपने गाय खियाउब ना त हमार गाय 1 लीटर भर के दूध दे, और जब 1 लीटर दे ना त खूब आराम से छान छान के चारों टाइम पियब दूध, आ खूब मलाई खाब, एकदम हाथी होइ जाब हाथी। अपने नदी गड़ मनसेधू क त हम देबे न करब। भगवती गड़ू कौने किरिया के बाटे नाही, जल्दी जल्दी उचार ले, नाही जौने खोए देख। आव रे भगवती गड़ू, तोर माई यही समझे, आव। ए भौजी, भौजी। हाँ। कौने मेहरारू देखू जा टिक्की? नाहीं भैया, हम केहू ना जा देखे, का भवा? हमार सरसों उचार भगी हईन। पता ना भैया, जा ओरे देखा। ठीक बा। हाँ, जा। अरे बाप रे बाप, नदी गाड़ा वहाँ देख लेत ना, तो कुल हमार पोल पट्टी खुल जात एकरे सामने। ऐसी अच्छा बना, जल्दी से हम साल ओढ़ के अपन मुँह ढाक ले, हमें पहचान ना पावे कुकुरा। आवा बुढ़ऊ, नहीं तो भाई और कितना दूर बाटे घर? अरे अबे अपने बिटिया के घर ना 1 कोस दूर बा। 1 कोस दूर बाटे, इतना दूर बियाह कर दिया जैसे लंदन। लंदन, जहाँ लड़के अच्छे मिले वहीं बियाह कराउब, तोर बियाह ना हम पाकिस्तान में करवा देब, जौने ते हमरे घर से जल्दी आइन पाओ। देखा बाबू, हम बियाह न करब, बता देत ही। कैसे न करबू, अपने मन के बाटू, चल जल्दी जल्दी। हाँ, चलो जल्दी जल्दी। बुढ़ाई दे पतन कह लिया। ए बुढ़ऊ, एक मेहरारू देखा। केस मेहरारू रे? अरे यार, हमार सरसों उचार भगी बिया। ससुर नहीं आती, हम दूसरे गाँव के यहीं आई बाटी, मेहरारू देखे आई। भाग जी, भाग जी। चलो जल्दी जल्दी। हाँ, चला। जात बान्हे में के गोड़वा में। तोहरे गोड़वा में बान्हा होए। बिटिया, ए बिटिया, बोलौती न रे अपने दीदी के। का बोलाई जाए, बोलाए? ना, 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 रुक, दूसरे घर में ना जाए के चाहिए, इधर आओ, मार भी बेइज्जती करवा देबी, इधर आओ। ई तो दीदी के घर है ना? हाँ, दीदी घर है, लेकिन दूसरे घर में ना जाए के चाहिए, आओ, इधर आओ, बिना केहू पूछे ताचे। आइ गिन बिटिया। अरे बाबू। हाँ बिटिया, एक उतरो, बहुत वजन बा। अरे बाबू, ई कुल के का जरूरत रहा थे? का करी बिटिया, एक बाप के दिल नाय मानत अपने बिटिया बिद, जवन कुछ रहा लेके आई बाटी। बोरियो गिरी जात क्या? अरे रहा बिटिया, गिरी रहे दिया। हाँ, खुश रहा। बाबू, एक काम कर, पहले तू बैठा, बैठा। हाँ, बिछावा बिटिया, बिछावा। हाँ, बैठे दे। पकड़, पकड़ बिट्टी, पकड़। हाँ, बाबू बैठा, बैठा। बिट्टी, मजाक ना करा बाबू से। हाँ, हमार गोड़ ना धरू। और बाबू बाटे भले? एकदम भले बाटी बिटिया, अपन बतावा। अपनो कुल ठीक है, है बाबू। बिटिया, ई काव करे हो तू? तहार सोना दे इनका माटी होइ गया, कुछ खियावत पियावत नाहीं का दमदवा? अरे बाबू, जनता ही बाटे, अब तू तो हम कितना बार मना करे बाबू, बुढ़ाई दाएं जो नाहीं, हमरे हियाँ पाथी कुरिये लेके जी नहीं आवा करा, जाने? काव करी बिटिया, मानत नाहीं मना हमार। मन के अपने मनावा, समझा कि नाहीं? बिटिया के बियाह कइ दिया, तोहार जिम्मेदारी खतम होइ गई। हम चाहे मरी, चाहे जी, भूखे मरी, लेकिन ओसे तोसे मतलब नाहीं, समझा बाबू? फालतू बुढ़ाई दा, तू परेशान होता, ऐसे टुघरे टुघरे मुड़े बोरिया लेके निकल लेबा। नाहीं बिटिया, जब तक तोहार बाप ही जिंदा रहे ना, हमसे देखा ना जाए। हमरे जवन कुछ रहे, ओकर लइके आई देब तोका हम। बाबू देखा, अगर तू ऐसे ही हमें ना राशन पानी लिया के पहुँचावत रहबा, देत रहबा ना, तो जौन तोहार दमाद बियल्ला नदी गाड़ा बा, उ साउन पाई जाए, ओका लगे ससुरारी से सबौते बा, काव करे जाई कमाई, उ और एकदम मनमानी होइ जाए, जाने बाबू। अब ना राशन पानी मेरे घरे जिन लइके आया। ठीक बिटिया, एमे बोरिया में ना तोहके भी कुछ सामान लइके आई, अपन खाए लिहू, देसी घिउ, देसी गुड़ बा, देसी चना बा, अपन खा लिहू न बिटिया। ठीक बा बाबू, तू सब बुढ़ाई दाई होई के इतना कुछ सोचत हा, लेकिन एक हिउ नदी गाड़ा बाटे, कौने काम के नाई बाटे। हाँ, रोवा जिन दीदी जिन रोवा। काव करी बिटिया, गरीबी वाला दिन रहा, भगवान काव चाहेन हम समझिन न पाए। कौनो बात नाहीं बाबू, देखा जौन हमरे नसीब किस्मत में लिखा रहा ना उहै भवा। हमरे नसीब किस्मत में जितना लिखा रहा उतना मिले, ओसे ज्यादा ना मिले हमें। अच्छा, कहाँ बाटेन दामाद जी? बुलावा उनका, समझाई देई। बाबू तू बैठा रहा, हम बोला के लेके आवत ही उनका। हाँ, ठीक, ठीक बा। हाँ। हम तोसे कहत रहे ना दीदी के बियाह जिन करे, हमार जिंदगी बेकार कर दिया उनकर। का करी बिटिया, जनते ही हो गरीबी में पैसे कौड़ी रहा ना, जहाँ मन कहा अपन कह दे बिटिया के, बिटिया पराया धन होतिन, अपने ही कई दिन तक धरा बतावा, गाँव समाज वाले देखी काऊ कहिहीं। अच्छा बाबू, तू बुढ़ाई गए, लेकिन तार दांत ना टूटा बस। अरे बिटिया, मैं जनता ही हूँ, आयुर्वेदिक बरस करी थे हम। अच्छा। भैया, ए भैया, उठा, चला घरे। चल सारे, घरे वरे ना जाब। उठा आओ। हे भगवान, का भैया? हाँ। रोज तो तू इनका लिया घरे पहुँचाइ देत रहे, आज कस लेके आया नाहीं? अरे भौजी, हम खुदे बहुत ज्यादा पी लीने, हमरे खुदे होश चेत नाहीं बे। हे भगवान, दुन्नो जने शराब के पीछे ना एकदम मरा जात जाता, तोका सबके अपने घरे परिवार के पीछे कौनो ख्याल ही नाहीं बाटइ। हे, अरे फाड़ न बका कपड़ा सपड़ा। हे, उठा। उठा, उठा। उठा। कहाँ दुन्नो कैदी मरा जात, हमरे बहुत रिस लागता। सुनता हा? हाँ। हमरे बाबू घरे आई बाटेन, तोका बुलावत हैं। कवन बाबू ससुर? हमार पापा, तोहर ससुर। उनका सरक बुलावे दे, हम जाब अब ना, जा। उठा। अरे, एस कस बोलत है, इतना दूर से आई बाटेन, तोसे मिलई बरे। भगवती गाड़ू मर के ताल लहार चली जाए, गंगा किनारे चले, तिथि बस तोर चला जाए। एस कौन जरूरत रहे पिए भगवती गाड़ा नास पीटा? सुनता हा? कहाँ बाटा भैया? हे। जा अपने बाबू सरक कह दे, आउ बाबू बनाम, ठीक बा, चला जाए, भैया। भाग जाए। चला उठा। जा, जा, अपने बाबू भगाइ दे। अरे भगाई ना दे, उतना दूर तोसे मिले बरे आए बाटे, बिना तोसे मिला चला जाई। ए भौजी, पकड़ा अंकल, लिया चला। चला घरे। चला पहुँचवावा अंकल, नहाए धोए कुछ उतर जाए। अपने बाबू सरऊ कह दे जाए, उनसे हम मिले बोलब ना, ठीक बा? ना मिलबा, जा। भैया, हाँ। उठा राव। का रे, अबे बिटिया दमाद जी के नाहीं लियाई क्या हिन? जा तू लिया आवा, एकदम मूड खराब करके रखे हा। अरे बिटिया, तू अकेले ही हो, दमाद जी कहाँ गएन? ओ, उतई नाहीं बाटेन, एकदम नशा मस्त बाटेन, जानता है बाबू। हम कहे, "चला, हमार बाबू आए बाटेन।" कहते, "कौन बाबू निपोरी?" हम कहे, "हमरे पापा, यानी तोहार ससुर।" कहत है, "जाए दो का सारे के, हम ना जाबई।" अरे, ओके ससुरवा का होई बाटे, ज्यादा इतना पी लीन बा? बहुत ज्यादा पी के एकदम लोड ओवर है, यही पता नहीं गाँव बेटाना पाई गया है, उहो लोड है, यहू लोड है, दुन्नो जने। आवे ससुर के, उनकी गाड़ी चार लात मारे, चल थाना में बंद करवा देब हम। का चार लात मारबा बाबू, मारे हमार एकदम जिंदगी नाश कइ दिया, तू पता नहीं कौन घरे हमार बियाह कइ दिया, किस्मत फूट गई। अरे बिटिया, पहले उ सही रहा, पढ़त लिखत रहा, अच्छा से कमात रहा, लेकिन कन्नी के हंस गाँव में बेवड़ा हो गया। बेवड़ा होई गो, इतना अच्छी खासी पढ़ी लिखी रहे, कोनो बढ़िया घरे हमार बियाह करे होता, रानी की तरह राज करीत। ए, आई गेन, आई गेन ससुर के नाते। अरे, अरे। बैठे। तो मारी रे, मारी, मारी। हमरे बिटिया के तो सारे रिचो इज्जत नहीं करते हैं। ए, रिचो इज्जत नहीं करते। के यहाँ सरऊ तू? अरे ससुर, हम तहार ससुर ही। अरे तो भाई हम मार के भगाए दे, हमारा मूड जिन खराब करा। तो का बताएं, अगर हम का चाहते हैं, हमरे बिटिया के सुहाग ना उजड़े, तो ससुर हम गोली दगवाए देते। ए, के का बहे तू आलतू फालतू मनई बुलाए ले तू। आलतू फालतू है ससुर, हम आलतू फालतू है। भगवान का। करे बकचोदवा नदी गाड़ा, हमार बाप ही आटे समझे। तोहार बाप है, हमार बाप थोड़ी है ना। तो नशा में इस पगला गया, हमारे बाबू को उल्टा सीधा बोलता, तोसे कितना सीनियर है ने। हम कहते हैं जाए, हमार मूड जिन खराब करें, उल्टा सीधा हो जाए हमसे। अब हाँ, उल्टा सीधा हम सब मिल के कह देब। हे, धर लो। गोड़ धर। दारू, दारू पीबे, दारू। दारू। अपने बुढ़ऊ के इज्जत नाहीं करे कि गोड़ फोड़ से के आशीर्वाद नाहीं लेके दारू पी ही बस लग गए, सोई के हैं। अरे, सरवई के करे घरे का है? ए, भाग गया। ए, बुढ़ऊ ससुर, हमार दोस्त आए का कुछ बोला जिन, ठीक बा? ना बा, तारम पकड़िए, उतार ले अब। पहले इनका बैठावन नदी गड़ बैठे, बैठे। हम कहा तेरे बाबूजी चल, अरे नदी गड़ गोड़वा पे। अरे, हमरे छोटकी बिटिया को दबाई के मार डारे सारी। कहो दामाद जी, तोरे के लाज शर्म नाहीं होते? हमार बिटिया देखा चाँद जैसे बा, और तू दारू पी के मारता, जिनकी नाश कर देता है। लाज शर्म तोहका रहे बुढ़ऊ, ठीक बा, दारू पीब अच्छी बात है यहाँ। कौन अच्छी बात है दारू वारू? बिट्टी हो, चला तोका घर में कुछ खियाई पियाई दे। बाबू बैठा रहा, हम आवत ही, ठीक है? दामाद जी, एक बात जान ला, गाँव समाज ना देखत होत ना, ही मार मारी, ही मार मारी इतना, हग पोक देता ही। हम कहा थे तोहरे तरह समाह करते मेरे दुआरे आई है, नहीं तो मैं तो कम खुदे हगाई मुताई देब। कहो दामाद जी, एक बात कही, हाँ। दरुइया और बाटई? हाँ, दरुइया बा। चला दरुइया की दे दे तने एक घूंट। दरुइया तू पीबे? हाँ दामाद जी, हाँ। ए, दारू दे रे। दारू। ससुर, हाँ। दारू पिया इनका? हाँ। अल्लाह पिए। यही सब सामने पी ले। अरे भाई पिया। पिए। दामाद जी, कौन ब्रांड है? बहुत तगड़ी बा। अरे, हमन ना देसी अंग्रेजी हमसे मिलाए बाटी, दुनहा ना मिलाए के पीत है। तबे दुनू जने एकदम लोंड हाथ गया। हाँ। दारू पी ला, हमका कुछ उल्टा सीधा ना बोला करा। हमका अगर उल्टा सीधा बोलबा, तो फिर हम तोका जौन है ना, खत्म कर देब। ना, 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 तू हमार निक्का दामाद हा, हाँ। तोरे ना हमें दामाद पूरे दुनिया भरे में का, पूरा विश्व में ना मिलता ही। हाँ। ए, हमरो बियाह बतिये कइले। हाँ, दारू पी ली है ना? हाँ, पी ले। अब आज शाम के ना हमसे मुर्गा बनवाओ, खाए लिए। ओकरे बाद तब जाया। दामाद जी, पूरा 5 किलो मुर्गा बनवाया। हाँ, और बताओ, का का लाई है तू? हम देसी घी, देसी गुड़, देसी चना, बहुत सामान लेके आई ही दामाद जी, अपने बिटिया भी। देखा, हम जिंदगी भर कबहूँ कमाब धमाब न, ठीक है? हाँ। हमेशा तुहिन के लायक हमरे घरे खर्चा चलावे के है। धान, गेहूं, चाउर कुल तोका लायक हियाँ गाँज दे के है। दामाद जी, तू बिल्कुल चिंता ना करा, हर महीने हम जैसे पगार ना आइ जात कंपनी से, हाँ। वैसे हर महीने हम तोहरे पहुँचाइ देब भाई। तू चिंता नहीं करा, लेकिन बीचे बीचे में एक आध बोतल दइ देबा करा। अगर तोहरे ऐसी नशा ना करत हो, फिर चला तोका हम जौन है भट्ठा वाली दारू पियाई। ना, ना, नहीं, बहुत तगड़ा एमे नशा बा, बहुत तगड़ा। उठ, चल भट्ठा चल। हम ना जाए पाऊ। अरे ससुर, चल उठ। हम लिया चला। चल भट्ठा पे। और पियब हम, बहुत ज्यादा पियब। कहो दामाद जी। हाँ। मुर्गा आज बने कि नहीं शाम के? अरे आज मुर्गा, मुर्गी, खसी, बकरी कुल बने। अरे एक हटा सर, मैं उल्टी के, हट, हट, हट। दामाद जी, तहार बेवड़ा दोस्त ज्यादा हैं। का दीदी, का सोचत हो? का सोचत है, का उहे सोचत है, बिट्टी बाबू आए बाटेन अपने घरे, उनकर कुछ खातिरदारी नाई कइ पावत है, घर में कुछ खाए पिए खाइए नाई बाटे। एक ही मनसेधू हमार बियल्ला नदी गड़ा कौने काम के नाई न, एक ही पता नाई कहाँ से बेवड़ा लड़किया पाइ गयो बा, वही के साथे दिन भर नशा में धुत रही। ई नाई कि जौन है हमार ससुर आइ बाटेन, जाई बढ़िया बाजार से पनीर लेहे आई, बढ़िया बढ़िया सब्जी लेहे आई, अइसन बनाई खियाई दे, जहिया कहाँ कि हाँ अपने बिटिया खिया गए रहे। लेकिन का बताई, कुछ हइये नाई बाटे। चलत ही रुख सुख जौन घरे में बना उहे बोलाई बाबू खिवाई देबे, का करी हम? हाँ, ठीक बाटे, चला। हमार त जिंदगी ना एकदम मारे नाश कइ देहेन। नदी गाड़ू खुद सोचे चाहे कि हम दारू पी पी कई दिन तक ऐसे करबई। एक काम कर बेटी, चला बाबू बोलाए आई। हाँ, चला आवा। हाँ, हम खाए लें जौन बा। आ बेटी, बाबू ई का करत हा? ए बाबू। हट, ये कौन है रे दुल्हन? रच के सही सोवा, चला खाना खा ल दू कवर। हम कुछ न खाब, हट जो दुल्हन हमें लगे से। हाँ, बाबू तू दारू पियत हा? अरे। मतलब बाबू तू बेवड़ा हा? अरे बाबू, मारा का जिंदगी हमार नाश कइ देहा तू, हाँ? जैसे अपना बेवड़ा है ना, वैसे बेवड़ा दमादो हेर ले बाटे। अब उठा। हट, हम कथन जा, परेशान ना कर तो नान, बगल हो जा। बाबू, तू अपने घरे आई, अपने बिटिया घरे आई बाट्या। हम अपने घरे ही, हम क्यों करे ना बाबू, होश में आवा। अरे बाबू, बिटिया घरे आई है, गाँव देश के मनई देखी, काऊ कही कि एकर बपो जौन है, पियत है, पियल्ला बाटई। उठा। हम अपने घरे ही, गाँव देश वाले काऊ कही। हे, उठा। हे बाबू, उठ जा, समझा, नाक जिन कटावा, ये अपने बिटिया खिए, समझा। जैसे ही बाप, वैसे ही दामाद। इनका उठाबू बुढ़ऊ के, बुढ़ाई तो दारू पियत हन। उठवाओ। तुरंत भाग जा अपने अपने घरे। चला पड़ोसन चाची से बताओ, दारू पियत है बाबू। बाबू, होश में आवा, तू अपने बिटिया के घरे आई है, का नाक कटावत हा? हे, हे, एक काम करा जा, फर्स्ट क्लास खाना लाओ बढ़िया से बनाई के, हमरे बड़ी तेज भूख लाग बा। हाँ? हाँ। तोहर नशा उतर गया? ई बतावा, हमरे के माटी उटी लाग, हम कहाँ रहे? अरे, तू नशा में रहा, नशा में एकदम धुत रहा। जन्नत में फालतू बात जिन करा, ठीक बा? अरे, तू खेते में पिक पड़ा रहा। अच्छा, ई बतावा, ससुर जी कब आए ना? ये तो कब्बई का यहाँ अपने पीते या मारता, हमरे बबुओ पियावत हा तू। इनका का भा बा? दारू पिए हैं। के पिया सा? तू। हम का करे पिया? का हुआ, का हुआ, का हुआ है? ये बटरिया तू पिया है ना बाबू हमरे? हमका कुछ ना पता बा। अरे जिन नाश करा, जिन नाश करा, हमार नाश करता जिनकी, हमरे बाबू के जिन नाश करा। तू हमसे फालतू बकवास करबू, हमरे भूख लाग, खाना लेबू। भगवती गाड़ कहाँ से लिया निर्बसियो नदी गाड़ा? खाना बा घरे में? कुछ ना आइबा। तो नहीं बच जा, कतौ से लेके आवा। कहाँ से लेके आई? कमाई के लावा तब खियावा। अब हाँ तो कर जाओ कमाई। तो देखा सुन ला, हम अपने दीदी के लिए आ जाते समझा। अरे नदी गाड़ा। तो उठ जा, क्या रे? हमार बहिन ज्यादा हाथ चला कोशिश करबा ना, हथवा तोड़ के तोरे हाथ में धई दे, बताई देत हई। बेटवा है, जौन कह रहा भट्टैया लेके आवा। अरे बुढ़ऊ, फालतू बात जिन करा, हम दारू सारू ना पी। अरे बचवा पियावा। एक काम करा बाबू, जौन जौन तू लइका आए रहा ना घरे से, कुल अपन बोरिया बिस्तर उठाओ, यहाँ से निकला। निकला, गेट आउट। पेट खाली, हमरे बड़ी तेज भूख लाग बा। हट बेटी। कुल खाना लाओ, पेट हाँ, हाँ, हाँ। का? भरा। तोहका ज्यादा भूख लागा होई, हाँ? खाना भरा। तोहार हियाँ ससुर आई बाटे, बेचारू सबेरे से एक बूंद पानी तक ना पियन, तो कुछ होश हवास है? उनके खुदे लाज शरम ना, दारू पी के टल्ली भा। ओकरे लाज शरम ना ना, दारू तू उनका पिया तो अपने मर्जी से ना पियन है। हम ना पिए, कौन सबूत बा? हमका खुदे नहीं पता कब पिया है, पी ले है ना। तू ही देहा, तोरे लगे दे नहीं सकत। बेटवा दारू मंगावा। ए, इनके दारू दिला के। ए बेटी, हाँ? अच्छा, ए, पानी लेके आओ। दारू। ससुर उठे, जा दारू लेके आओ ससुर के लिए, जा। दारू। ये लेके आओ। बाबू, होश में आवा। तू का सबके का होई क्या? हे भगवती कर नहीं बस, रुको, चप्पल, चप्पल मारी थी हम। हे, उठ। उठ जल्दी उठ, हमरे दुआर से। ला दीदी। दारू मुर्गा मंगवावा। बिट्टी रे, हाँ? जा, अपने घर में से नींबू गाड़ के जल्दी से लेके आओ, मैं से जा, दौड़ के। हाँ, जात है। रुका। आ तू का चाहत हा? देखा, जौन है इनका थोड़ा दारू मंगा देखा एक बोतल, अब इनका ना मुर्गा बनवावा, जानता हूँ, अगर पैसा ना होए ने, तो जा देखा गेहूं सेहूं बेच के इनका दे। भगवती गाड़ू, घर में खाए के एक खियाना नाई बा, जाई हम गेहूं सेहूं बेची। जा केहू पड़ोसी के ना मजदूरी कर ले। अरे। छी, छी, छी। का बिटिया, ई का करत हो तू अपने बाप के एस पानी पियाइत है? उतर गया बाबू। का भा रे बिटिया हम्मई? नशा करे रहा, नशा, दारू पियत हा। अब बिटिया का आगे बड़ा लंबा लंबा फेंकत रहा, बिटिया तोहार जिंदगी हम नाश कइ देहे, बर्बाद होइ गई। अबहीं कउ करत हा तू? कुछ ना बिटिया, और दामाद जी सब ठीक है ना? हाँ, सब ठीक है, सब ठीक है। बिटिया देखा दाना पानी लाओ, कुछ खाए पी जाए। दाना पानी कुछ बा नाई बाबू, जौन तू अपन सामान ले रहे ना, उठावा और जा। हमसे तोसी ना उम्मीद रही बिटिया, तू ऐसे करबू। हाँ, तो हमहू को उम्मीद ना रही तू दारू पीबा, समझा? हटा हे, हे बाबू, जैसे दीदी के जिंदगी नाश कर दियो, वैसे हमरो नाश करवइया हो का? अरे, तै छोट है, चुप रहो, फालतू ना बीच, जब तू ही बड़ा बतलात रहे तो। हट जा, हट जा, बगल हो। ससुर जी, जानते हैं? हाँ, बेटा। मजा आए कि ना आए दारू पिए में? मजा बहुत आए, लेकिन अबहीं। अगर मजा ना आए होए ने, तो चला दोनों जने एक काम किया जाए, बढ़िया से फर्स्ट क्लास सब भट्ठा वाली पिया जाए। हे, अपने बाबू भगवती गाड़ू नास पीटुक त नाहीं पियऊ तक यौतिया, हमरे बाप के बर्बाद करे में लगा है तू, चोराऊ। अरे जैसन सोचले रहली, अरे जैसन सोचले रहली, वैसे ससुर मोर बाटे, सावर न गोर बाटे हो। हे छिनराऊ, भगवती गाड़ू कहत ही ना, सीधे से औकात में अपने आ जा, और हमरे बाबू खियाँ जाए दा। जा बाबू निकला। देखा, हम जैसे चाहत रहे वैसे हमार ससुर बाटे। हम चाहत रहे हमार ससुर दारू मुर्गा खाए वाला रहे और पिए वाला रहे, जइया हम खियावे पियावे। अब ससुरारी जाब ना, ससुर जी अब की बार ना बड़का दारू मंगाया मुर्गा। हाँ, दामाद जी, बकरा कटवा, बकरा। कहाँ जाते हैं? नहीं, घरे जाई। अरे, थोड़ा इनकर सेवा सत्कार करब, हट जा। काम चलाओ, मुर्गा एक पसेरी बनाउब, ये देखा, और दारू ए, लाउब। सुना बाबू, अब्बा जब हम माइक बताइ देब, जितना कुल करता है तू। ऐसे लागे जैसे हम ही नहीं पैदा करे ही। ए, रच के कम बोला, कम बोला। काऊ के, हाँ, संझक जाबा दारू मुर्गा लउबा? हाँ। तोहरे जेब में कटी चवन्नी बा? पैसे ना आए बने? हाँ। ए भैया, ए। हाँ। हम जाते ही घरे भाई, नहाए धोए के शाम का आए, ठीक बा? ठीक, चला। जा, ठीक जा। बा। जा, शाम के आओ, तो पी जाए। जरूर आया भैया, जरूर आया। हाँ। चल, जानते हैं, दरुइयो हो लेके आओ हमारे। हाँ, हाँ। तब दोनों मिली पीत है। हाँ। जानता हूँ, जौन तोहार बाऊ नाई ने नकिए वाला, आज वही बेच के लेके आओ दारू। हाँ, तो आज तोहार मौतो कई देब हम, समझा, और मन से दुना हमार बियाह है ना, अब हम रड़ुई होई जाबई। अरे भाई, ससुर आए ना, इनकर खान पान, इज्जत व्यवहार कहाँ से करब? अरे, त अपने माई के छगलो हा पेटिया बेची द भगवती गाड़ू, का हमरे बेचे बेरे गहना मिला है तोहका? अरे, तोहार बापन तोरे न बेचब। काहे हमार बेचबा? तोहार बाप जौन है। जब तोहार बनवावे के औकात नाई होत ना, बेचऊ वाला तू नाई होत या केहू। देखा भाई, व्यवस्था कौन कौन से करे के पड़े। हे बाबू, उठा। लिया जा बेटी, लिया जा। भियान चल जाए, भियान, भियान। आ जा। भियान जाबा, भियान। अरे। तोहका एको दिन ना टिकाई दे, जहाँ जाबा। चला तू आवा। का बिटिया? ले जा, ले जा, पहुँचा, ले जा। भगवाई दे ससुर जी के। हाँ, भगवाई दे। ना दिग्गाड़ू नहीं तो। अब हाँ, तू के ही मारब ना, मरिन जाब, बताई देत ही। दांत जिन चिंगाड़ा, जा घरे में से बढ़िया से खाना बना के लावा। और जब तो पूड़ी, पकवान, पनीर, चाउमीन, कुल लावा खाई। हाँ, हाँ, कमाई धरे ना बाटे घरे में, उहे तोका 36 भोग पूड़ी पकवान देबे खाए बरे। आपन ही ना मंगलसूत्र बेच दे। अच्छा, हाँ। अब तू ही पीछे पड़ा मंगलसूत्र के? भाई, जितना गहना गुरियो है ना, एको जिन छोड़ा, एको न बचाई पाओ, कुल बेच दे। सही कहा था, जानता? हाँ। हम तो सोचत ही व्यापारी बोलाई के तुहिन के खड़े बेच देई। हमका? हाँ। हमका क्यों न खरीदे? काहे से हम कौनो काम के मनई ना आई यही। अरे हम जानता हूँ ना, खानो के महंग है। हमका जे ले जाए वही पछताए, फिर लाइके वापस छोड़ जाए। तोहार फेफड़ा, गुर्दा सब ना निकाल के उन्हन बहुत काम में आ जाए। हमार जौन कलेजी नहीं ना, ओका हम खुदे तल के खाइ लेब। छी, छी, छी। जा। हम कतन जाओ, हमार घर है, मैं सोब, तू जा खाना बना के लावा। तोका मैं चपाऊ बैठा रे, हाँ, चापाई बरे। जा तू नहीं। हाँ, नहीं का करबा मरबा का? जा तू बना के लावा खाना भाई। तोरे बाप के नौकरानी ना हो जाए, बनाई सकत, खाई सकत है। बाप के नौकरानी ना हो, हमार नौकरानी हो। आज के बाद अब तोका खाना तबई मिले जब तू कमाबा और बेवड़ाईगिरी छोड़ देबा, दारू छोड़ देबा, तब तोका खाना मिले, ना तो भूखा मरबा। देखा, हम बताई बात सफा, जब तक जवानी बा तब तक ना दारू पियब, ऐश करब, घूमब, ठीक है? जब बुढ़ाई जब तब कमाब। हाँ, तो एक काम करा, हाँ। तू अपन बोरिया बिस्तर बान्हा, हमरे घर से निकला। हम बोरिया बिस्तरा कुछ ना बान्हब, ये बा बोरिया बिस्तरा हमार। अरे, वो हमार बाप हमार बरा लइके आई यहाँ। अरे भाई, तू जा। तू निकला हियाँ से। जा, तू खाना बनवा। आया भाई, बना, तोका चपाउब ले रासन थारी थारी। जा भाई।